यार मनोहर, ई बतावा, अबकी बार तो यार दही हंडी यार बहुत ऊंचे बांधे हैं, के फोर पाए ओका? अरे कहत तो सही अहा, बहुत ऊंचे है, हमका लागत अबकी केहू एका फोर न पाए का। लागत तो हमहू का है कि अबकी बार गांव का बेइज्जती होए, केहू फोरी न पाए। का मनोहर भैया, का न फोर पाए, कहाँ यहाँ बेइज्जती होती है? अरे काकी, अबकी दही हंडी जन्माष्टमी पे बहुत ऊंचे बांध देहे हैं, बहुत ऊंचे, केहू पहुंची न पाए, केहू न चढ़ पाए, बेइज्जती होइ जाए। हाँ, सही आ। भैया हो, हमरे बनवारी के रहते गांव का बेइज्जती ना होइ पाए। अरे हमरे बनवारी किथा बिना है। अरे कुछ भी कह सकत हन, नहीं फोरिहैं दही हंडी, घबराया जिन। बनवारी, बनवारी फोर सकत हन हो, कहो मनोहर? काकी तो यह कहत यहाँ। अरे वाह, तब तो मजा आ जाए। जा तू काकी कह तू बनवारी का। ऊंची बांधी होए। घबरा जिन, देखा हम फोरवाए देत कि नहीं। अरे जाने हो, अरे यार गजब चढ़वाए देहे ही। अरे यार सुना, जे ऊपर चढ़े जान ले ओकर गतई होइ जाए। अरे गजबे मनोहर यार, चना के पेड़ पर चढ़ाए देहा बनवारी का, बहुत हीरो बनत रहन, अब उनके निकल जाए। अरे यार, ये हमार दिमाग का, अब देखा बनवारी का हाल होती है, काकी वहीं देखा का करत ही। अरे यार मजा ल्या, बहुत बनवारी बोलत रहन, अब देखा। अरे का होइगा टट्टी वाला डिब्बवा, यहीं तो रखा रहन। कल संझा की आए थे, डब्बा यहीं रखे है टट्टी वाला। कुल्ला कइके आए है। का होइगा? टट्टी करे के बाद डिब्बा फेंक दे जइहैं। जैसे लागत है कि अब हगइन के नहीं है केहू का। कहाँ हेरी, वहाँ पेट पिराता है। अरे यार भैया, यही चुलबुलवा के माई काम एकर निकल जात है तो डिब्बा टट्टी वाला फेंक देत है। 3 घंटा हम हेरी, हमका इमरजेंसी में जान ला टट्टी लागत है, कहाँ हेरी? अरे चुलबुलवा के माई कहाँ गए? हियाँ आओ, जोर से लागी है टट्टी, डिब्बा हेरा ना है, जल्दी आओ। हे तनी हमार बात सुन ले, हमार बात सुन ले, एक बात सुन ले, सुन ले। अरे हमें टट्टी लागी है, तुम्हार बात सुनी? सुन ले, तनी बोलो जल्दी से, डिब्बा कहाँ रखे आ? अब बोल जल्दी। हे सुना, आज आते जन्माष्टमी, हुआँ मनोहर हरन, काका हरन, भैया हरन, सब बैठा रहन, कहन कि अबकी दही हंडी के फोरे, बहुत ऊंचे लागी है, तो हम कहे हमरे बनवारी फोरिहैं। ए, तो का भवा? तो का, हम तोहार नाम बताए कि बनवारी हमरे फोर देंगे, तो सब तो हमका शाबाशी दे लागेन, हमरे जान ले इज्जत के बात है, हम ताव दे के आए हैं, चला ओका फोरा। चल तही फोरे, कहाँ है? बतावा, तोहरे इज्जत के लिए हम बिक जाब की, बतावत यहाँ है। तो चल दिखाओ कहाँ है, फोर देत ही, चाहे जहाँ बांधी होए, चल। शाबाश, शाबाश, शाबाश मोरी बनवारी, चला, चला। अरे भैया, डेराया जिन हो, डेराया जिन, ऐसे रेंगत चला आवा। जीजा हो, इज्जत के बात यह है, ऐसे चला आवा, चला आवा। चुप, चुप, चुलबुलवा के माई। चढ़ा दे, चढ़ा दे आसमान मा। अरे, अरे, हमका बहुत डर लागत है। अब तो बोला, अगर केहू बोला ना, तो ऊपर से भाई थूक देब। थू, थू, थू। अरे राम रे, तावी ताव मा हमका चढ़ाए देत गए सबे सालेन। अरे घबराए जिन भैया, ऐसे तनी तनी चलावा, इज्जत के बात यह है। अरे सुखवा, तोरी माई का दही पियाई साले, साले हमका चढ़ा देत गया साले ताव मा, हमका वो चढ़ा रहे, दही हंडी फोरे रहे सारे आसमान मा। अरे हम मर जाबे रे, अरे मर जाब हम। अरे यार, अबे कितनी दूर है, फहराते नहीं है, लगे आवत है, दूर चली जाती है दही हंडी। हे किशन कन्हैया, तोसे हाथ जोड़त ही, अब ऐसे गलती न करब, हमका पहुँचा दे भगवान, हमका नीक नीक जमीन में उतार दे, हमार जीव बचावा हे कन्हैया। घबरा जिन बनवारी हो, घबरा जिन, धीरे धीरे चलावा, हमरे नाक का सवाल है। अरे चुलबुलवा के माई, तोरे नाकी में कीड़ा घुसे, तोरे नाकी के सवाल है, हमार जान के सवाल है, हम मर जाब तो गिर जाबे, तो छितरा जाब, नीचे गिरब ना, तो जैसे गोबर छितरात है ना, वैसे छितरा जाब, मर जाब हो, हमार जिंदगी चली जाए, अकेले ही हम, अरे राम रे, का करी हम? अरे बेटवा, तनिके दूर है, तनिके दूर है बस। अरे बुढ़ऊ, बुढ़ऊ, तू काहे नहीं चढ़ा? तू तो मरे वाला है वैसो। तू गिर के मर जाते, तो जन्माष्टमी हड़ाई हो जात, मर जाते। जन्माष्टमी मनाई लेत हम। बुढ़ऊ, तू नहीं चढ़ा का, काहे का हमका चढ़ा दे? अरे हमरे अबे लड़कियों नहीं भा है, का करी हम, का करी? भैया हो तनी किया है, चला आवा, चला आवा, चला आवा। अरे सुखैनिया, सुखवा काहे के नहीं सारे चढ़ाए है? अब हमका ताव और भरत या, अब ऊपरा से कूद पड़ब तोरे ऊपरा मर जाबे। तुहूँ मार डब अपनो मर जाबे, दुई जान लेके जाब हम। अरे चुलबुलवा के माई, अरे कृष्ण भगवान से कहा, तोहार सुहाग बचावे, नहीं तो हम मरे वाला है, तू हो जाबू राण, विधवा हो जाबू। चुप रह, तोका कुछ ना होए, तू आवा, दही हंडी फोरा, हमारी इज्जत का सवाल है, समझा? अरे तोरे इज्जत का सवाल है, हमरे जिंदगी का सवाल है, तोरे इज्जत पे थू, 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 तोरे इज्जत पे, हमार जान जाए वाली है। अरे राम रे, कौन चढ़ाए हमका? अरे भैया, फालतू